है। तो आप सब फटाफट हमरे चैनल पे जुड़त जाएँ, आप प्यार दुलार आशीर्वाद दें। अम्मी। हमहू थोड़ा आगे बढ़ी। मम्मी हो, कजन। हाँ? तो भैया, आज यूट्यूब पे पहली बार लाइव आए ही, जानित ना है लाइव कैसे आवा जात है, सीखत रहे हैं। चालू होइ गया तो हम कहे चला थोड़ा बातचीत कर ली। और कुछ बोलू? और कुछ का बोली? भैया बहनी अरे केहू जुड़े तब तो बोली। देखा? देखा, माँ बाबू होमवर्क करत, हाँ, लेट के ना करा जात बेटा। करा जात है। ना करा जात लेट के। कैसे कर? अच्छा, अच्छे से लिखा करा ना राइटिंग में, तब तो अच्छा नंबर मिले बेटवा। अरे आए का? तो भैया बहनी हरे, चाचा चाची हरे, सब केउ जुड़त जा फटाफट। ये देखा, कुसुम ऑफिशियल ब्लॉग में। अ से लेके पूरा अंक तक लिखे का है हमका। और क से ज्ञ तक। क से ज्ञ तक, अंक से अः तक ना? अंक से। अंक से अः तक, क से ज्ञ तक का, अंक से अः तक, हाँ। हमारे भैया को होमवर्क लिखे का है। क, ख। ग से गमला। का हो? देखा, इतना तो लिखा। पीछे सर तू, गर्माता है। पिछवारे चला गया हो। अरे। आर्यन के पापा। तो पिछवारे चला गया। अरे, पहले हटे, पहले यार। यूट्यूब में ना, लाइव पे केउ जुड़त ना है, हाँ, धीरे धीरे जुड़िहैं ना। अब एको मनई ना जुड़ेन। पहले ऊपर आर हटा। 2 मिनट से होइ गए चालू करे। यूट्यूब पे चलो, तो मैं सब बंद कर दिया। भाई, यूट्यूब की वीडियो देख। सब इंस्टाग्राम, फेसबुक, इंस्टाग्राम, फेसबुक। वहीं जुड़ जाता था वो। घरी। हाँ, जुड़े हैं। भलौती जुड़े, भलौती। अम्मी, अंग इस तरह बनता है। जय बजरंग बली की। आज बजरंग बली, आज हनुमान जी के जौन के जन्म है, बर्थडे है ना भैया? तो हनुमान जी के बर्थडे के ढेर सारा शुभकामनाएं। भंडारो है। आज हमरे गाँव में भंडारा है चौबेपुर में भैया रे। ना तो ना होत बा हनुमान जी। बजरंग बली के मतलब ओथा में, उपलक्ष्य में भंडारा है, तो जेका जेका खाए के होए भैया भंडारा आवत जाए, व्यवस्था तगड़ी है। बर्थडे खाई। भैया राम गुप्ता कॉमेडी हिया। 500, बजरंग बली के मंदिर है ना, हनुमान जी के, हनुमान जी के बहुत बड़ा सेवक हन भैया राम गुप्ता, माँ चाचा लागे। तो उन्हीं के आज भंडारा है भैया रे, तो आवत जाए जरूर, प्रसाद खात जाए, जुड़त जाए भाई। अम्मी, कल दे जुड़े। अबे, एक भी लोग नहीं जुड़े। एक लोग। नहीं जुड़े भाई, यूट्यूब में कोई नहीं जुड़ रहा है। कई लोग जुड़े। ये फेसबुक में हो तबे तक पाँच छः सात मनई जुड़ी होत। 3 दिन होइ गए काका, नहीं, हाँ, 3 दिन होइ गए। का होइ गए? पटुइया। 3 दिन ना, 4 मिनट हुई। 4 दिन होइ गए। देखा हमसे ऐसी टाइप। राम आएंगे तो अंगना सजाऊंगी। दीप जला के, दीप जला के दिवाली बनाऊंगी। राम आएंगे तो अंगना सजाएंगे, दीप जला कर दिवाली हम मनाएंगे। मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। ना भैया, जुड़त जाए भैया बहनी, अरे सब कोई हमें लाइव में। ए, पहले सेकंड चलता है, 4 मिनट, 5 मिनट हो गया। पहले गए ना, उनके हियाँ गए। पहले अंशिका उनका नींबू पानी पिए, रस, वो तक नींबू पानी का रस पिए, फिर गए मुर्गा बने। चटाई हम देखा मलवा मम्मी बनाई कल, रात ये कल। हाँ। और पापा बनाया, पापा दिखा दे, पापा दिखा दे। हाँ। मलवा। जुड़ा जाए भैया रे, सब कोई। वो वाला, जो सोने वाला, सोने वाला। तो आता है। कहाँ दिखावा? अरे, एडिट करते यार, मैं ये ना, ना। क्या? वो ना, ना, वो सा वीडियो देखते ना। अंश, कपड़ा पहन ले, ऐसे उघर रहे हैं भैया। कपड़ा पहने, कपड़ा। भैया देखा था, इतना तेज घाम है ना भैया बहनी, अरे जान ला बाहर देखे के ना मन कहता है। एक दी देखा सही है, एक दी देखा इतना तेज धूप है, कुछ दिखाता है ना, ना। तो भैया बहनी रे, केहू जुड़त ना है ना। अब फिर कभी मिलेंगे नेक्स्ट लाइव में, बाद में मिलते हैं। बाय, धन्यवाद। केहू जुड़ते ना ना। धन्यवाद, धन्यवाद भैया। केहू जुड़ते ना ना का? हाँ यार, केहू जुड़ते ना ना। देखा, चौथी में ना बैठा है, चौथ, चौथ, चौथ करी। कैसे करी यार, बंद ना होता है। ये बंद कहाँ से हुए? कैसे करता है क्या?